और भाई, का हाल बा? बढ़िया है भाई, आपन बतावा। लेकिन हाल तोहार बढ़िया ना लागत बा। के या, कहे से यार हमार हाल ना बढ़िया है भाई? बिना बोटी के रोटी ना टूटत है। नया साल का 5 किलो केक काटब आ जान ला गाना बजाए के नाचब। उहे छोटका डब्बा बजाए के नचबे? पागल है का? पूरा डीजे खड़ा करवाउब दुआरे। अच्छा। अउ का जानता है? लेकिन सुने तो तोहरे अंदर कुछ न कुछ कमी बा। अबे का कौनो बीमरिया है का जौन कौनो कमी है हमरे अंदर? अरे हमार मतलब ई नाय बा, हमार मतलब तोहरे कुछ न कुछ कमी बा घरे में। भाई तोहरे दुआ से हमका कौनो चीज का कमी ना है, यह जान ला। अरे पागल, हमार दुआ लागे ना तो तू अमीर नाही फकीर बन जाबे। अरे भाई मजाक करते ही, हंसा हंसा। तू राजा आदमी है यार। राजा नहीं भाई, महाराजा आदमी ही। गाँव में आपन मलिकाना चलत, केउ मजाल ना नहंसी बोल दे फालतू बात। राजा ना महाराजा कहवा करा, ठीक है? अच्छा। हाँ। पैसवा कब देबू हमार 2000? भाई जान ला, 10 दिन से रोटी ना खात ही हम। कबे ते रोटी ना खाता? अबे कलिया देखे चिकवा खिया से 2 किलो बकरा गोश्त लेके आए तोरे बाप। उ तो हमार पापा उधार लेता है ना, हमारे साथ बात व्यवहार अच्छा है। तहार बात व्यवहार इतना अच्छा बा ना भैया, हाँ, कि तोका केहू जहर का पुड़िया न दे। काहे न देइहैं यार, बात व्यवहार अच्छा है तो ई सब किनारे लाई खाए के दीत ना, खाई थी दी थी। अच्छा ई बताओ, हाँ, तोरे खिया गोश्त आवत है, कहा तहार रोटी ना खाई? रोटी सही है, हमरे खिया ना बनत है, पड़ोसी से आधी एक मांग ली थी। मतलब कुल जिंदगी तहार जिन रो, ना मांगब तोसे पैसा बस। हाँ, अब ठीक है, फालतू बात हमका पसंद ना है। मतलब मूड़ी बैठा ले तो मूता शुरू कर दे है। अबे मूते नहीं, हगू देबे। तेरी फकीर की ऐसे कैसे मारूं? साले पैसा मना कर दिए न ले तो साले मूड़े पे हगे मूते बात कर देन हो। साले अब की दिखाई ये काटब तोका, मिला तू बताई थी।